मार दी हीरो। ये मोबाइल देखे आया हो? मालिक। मोबाइल देखे आया हो? चल। ठंडी बहुत रहा तो। चल, चल खेत में पाला बांध के गोहूं बोए का है तो क्या बैठा पर पकड़, पकड़, पकड़। ठंडी बहुत है मालिक, हाथ गोड़ नहीं काम करते। ठंडी है तो पैसा नहीं पाओ तो कुल पाला बांध के तब यहाँ आयो। ठंडी बहुत है मालिक, घमा निकल आयो तो पानी। ठंडी पर ना मतलब है, घड़ी देखो तो 9 बजे वाले हैं, पता है? हाँ, हाँ। जा पाला बांध के जाओ, कुल पाला बांध के तब आयो। मालिक, कुछ रुपया पर दे देते हो। पहले जाओ पारा, दिन भर, दिन भर मोबाइल देखो, खाओ, कुछ नहीं खाली। दिन भर पारा बांधे ना जी है, खाली खाओ और टहरो, मोबाइल देखो। पानी वानी ले आओ, प्यास लागी है। हाँ, जाओ, पहले जाओ, कुल पारा बांध के तब बीच में आयो ना। ठीक, ठीक मालिक, जाओ, जाओ घरे। हाँ, जाओ। जाओ, जाओ, ले मोबाइल ले रहो। मोबाइल ले जाओ, मोबाइल ले जाओ। मोबाइल में कहियो बे देखत है। जा, कुल पारा बांध के तब आयो। ठीक, ठीक मालिक। बैठे ना लगे, जा बैठे रहा हुआ। ठीक मालिक, ठीक। हाँ, जाओ। मालिक इतने ठंडी में भगाए तो दिन है, अब जीबे हुआ बैठे रही भैया, दुई हाथ बांधा। मालिक के तनको दर्द ना है, इतना ठंडी है, घामो ना निकरा है। का बताई मालिक, इनके ही हम ना रहिबे। अगर ना रही तब्भो भगावे मारे, अगर रही तब्भो भगावे मारे कि जाओ बांधाओ, अगर ना रही तो जाए दारू पी के मारे और पकड़ लावे हमें। आज रोज जाई है बैठी तक भाग जीबे हरे से। जाई थे मालिक के तनको दर्द उर्द है ना है। आजकल जमाने में कोई के दर्द ना है, नौकर हो, अमीर का कुछ समझते ना है। नौकर अतने मेहनत से कमात है, बताओ, रुपयो ना देत है। अपना जौन उनके भाई जौन दियत है कि नौकरों दे दियो, तो उन्हें दारू पी रही है, तो कहे हमें मरी है, फिर रुपया उपया ना मांगो, खाना खात हो, रुपया का करी हो। आजकल जमाने में कोई के दर्द वर्द नहीं रहत है तनको। अत्ते मेहनत से काम करी, अत्ते ठंडे में भगाए दिन है कि जाओ वहाँ पारा बांधो, गोहूँ बोए दिन है। काल पूरा दिन गोहूँ बोए हन, अब आज जाई पूरा दिन ठंडी में ही मरी पारा बांधी, खांसी आवे लाग है। युग है, अब युग नहीं रहिगा, अब कलयुग आइगा है। पहले जमाने में एहन आदमी नौकरों के एहन फुर्सत देत रहा, मालिके बनावे लागत रहे पहले जमाने में पारा। अब आज जमाना में एहन नौकरों के एहन मरिहैं, ऊपर से परो बनइहैं। मैं बनाई सब पे दुई तीन हाथ बनइबे, मैं भाग जीबे तापे। ई ठंडी में मरम थोड़े। कहीं से चार पैसा की पाई तो रुपया एक्को नाहीं देत है। वो है ना आजकल नौकरो हम बताओ हमहू के मारत है। अत्ते मेहनत से आई हिया, बनाई पारा, इनके भाई है मास्टर, दिन भर रहत नहीं ना, इनका सजाए दे। हम जौन इनका रुपया दिया से कि दे दिया वो बेचारे का, उका वहू काम कर, तो ये दारू पी के उड़ावे त आवे हमें मारे। आज रोज बनाई लेबे ताकि भाग जीवे ही इनके थोड़े रहिबे। ठंडी में अत्ते मरित है, आए हन पारा बनावे, और खानो शुद्ध से नाई देत है, बासी गरमाए के ते दे दे। जान पड़त है ये खाना खइबे नहीं करी, जानते नहीं कि बासी हो कि ताजा हो। बनाई थे पे भाग जीवे, माचिस वाचिस लइबे नहीं करी, ना भाग जाई तापित कुछ दे, और बैठे तो चले जाई तोहरे, फिर और वहीं बहा देत परा रहत। और अपन उतारा पुतारा हमें कपड़ा देत है, कहीं ना, जब इनके यहाँ आए रहन तब कहीं ना नवा कपड़ा महीना में इहे और भैया रामलाल, का हाल है? ठीक है भैया, कहाँ? का मेहनत करे हो, चलो को तापा जाए। मालिक मारी है, मालिक यहाँ पे डटी है, मरी है। अरे का डटी है, जब कहूँ गए हैं हो। नहीं। अरे उधर खेत देखे गए हैं, दारू वारू गए हुए हैं, दारू वारू पे हम बनाई भैया, हमें बकाओ ना। मार खइबे ठंडी में, तू का है? अरे हम बकाई तो नाई हो, चलो तनी ताप लीन जे, तब बनाए हो। हम नाई लाए हैं भाई। अरे हम बनवा लेबा, हम माचिस रखे हन हो। चलो तोहरो काम होई जे, चलो ताप लीन जे तनी। नाही भैया, अब अत्ता पूरा बनाए देबे, इप्पर बनावे के, यहर बनावे के, 10 बीघा हियाँ है और 20 बीघा हुआँ है और 10 बीघा एक ठी और अरे है। बनाए हो, ठंडी में ना मरो। 4.5 बीघा एक ठी और। ठंडी में मर जियो, मालिक कामे ना आई है। ई तो जानी थे कामे नहीं है। हाँ, तो वही तो जो ताप लीन जाए थोर थार। दवाई ना करी है। का बोले? हाँ। भूज भूज अदरक दे है, अदरक। कि लो खाई लो, तो वही तो कही थे, काहे ठंडी में मरो तू, जो तापा जाए। चलो भैया, बारह हम आई गए, नहीं बढ़िया पूर कह दे। तो ठीक है, और का पूर कर लूँ तब चला जाए। हाँ, चलो। अत्ता ठंडी है। चलो ताप लीन जाए। गोड़ काम नहीं करते तो। तब वही तो कहे तो तनी ताप लियो। तो रखे हैं तो चिंता ना। मालिक आए ना जाए, मालिक आए जी तो मारे लगिहैं, बचाए ले हो। हाँ, हम बचाए लेबे हो, हम हन ना। तापो, अब्बे बनावा जी हो। तो मालिक ना आए जाए, हर देखे रही। हाँ, हाँ, देखे रहो, हम देखे तो नहीं तो चिंता ना लो मालिक, हम हन तो कुछ ना कर देंगे मालिक। बैठी यार। हाँ, हाँ, बैठो। गोड़ो सेक ली। ऊपर देत है? ना देत है भैया पैसा। हाँ। उनका भाई देत है मास्टर कि इनका दे दिहो नौकरवा का। हाँ। तो हमें 1 रुपया नहीं देत है, अपना दारू पी जात है। छोड़ दो, काहे काम करत हो इनके? तो छोड़ी थे तभी दारू पी के जाके पकड़ लाओ थे मार। अब भागहिन वाले हन बाहर, रुपया नहीं मिलते। कह दो हम काम करे ना, हमारा रुपया दियो। नहीं देते तो हम जाइत है। का बताई हो, इनके ना के मारी दे रहे। वैसे नौकरी करत हो, कुछ पैतो नहीं हो। अब खाना देते हो, बासी देत है। ये देखी कमवा करत है कि बैठा है भाई हो। तो बैठ बासी देत है, एको रत्ती ताजा ना रहता, पूरा बासी। कहाँ करत है? ये तापे आया हो कि काम करे? मालिक बहुत जड़ाए गए थी, ताप ली। जड़ाए गए, चल यहाँ काम करो यहाँ। मालिक। पैसा दी तो तब जाड़ नहीं लागत। अरे तो ताप ले दो हो। तू क्या हो कहे वाले? तू भी चमकन करो। यहाँ बैठे हैं। चलो वहाँ बांधो काम करो। चलो उठो। मालिक जाए तो क्या? अरे रहा दो हो। ताप ले दो यार, उनका। यार, ये पैसा दे तो हराम क्या होत है यहाँ? आए ना रे, तब बताए रे मालिक, अब ये मरी है। तोहरन जाती जाना आया। काम करो। अरे रहा दो हो, अब काम करी ना, तो ताप ले दो, आओ, आओ, आओ। चलो यार, ताप ले तब जाओ, आओ। काम ना करो यहाँ। अच्छा, पाला है बहुत है। तनी सेक ले दो, जड़ा सेक ले। ना सेक। अरे बहुत आदमी समझो हो। आदमी आदमी ना है। चलो काम करे खेत में है। आदमी आदमी ना आए। चलो। अरे तनी कर ले दो हो। तो घरी आराम ना करी रहते ना तापे। तरह कोहरा, तरह ठंडी है, कुछ खेते में एक तनिक बैठन तैसे पहुँच गया, इतना खराब है। एक चिरई नजर नहीं आवत है खेत में। अब आदमी तो छोड़ो, बांधे और का, ये भी ना कभी। खांसी आवत है, बताओ हाल, तभी भगावा करत है। दवाई ववाई नहीं कराई। अब से कोई मेरा जाई बस। अब इनके यहाँ ना, ये जितना भी काम करें, पैसा तो कस के हजम करें, पैसा इनके दे, इसलिए अब बस। आज खनवा खोइनी, अत्ता इनके आज पाट दी, त कहे बस जाई। और लेकिन जइबे तो अत्ता काम करी, अत्तेक संसी नहीं, कुछ नहीं तो कुछ चुरा लेके जइबे। रुपया के दोनों फरुहे उठा लीजिए भैया, कुहा पर है, ये क्या पर है। और उनके घरा भी जइबे, आराम आराम करब। मैं इनके मलकिन उलकिन के जौन सब कुछ रहा था सामान, अरे गहना वहना, चीज गहना, ओका सब कुल उठा ले जइबे।